का करी बहिनी, जिंदगी झंड है, फिर भी घमंड है, उहे वाली बाटे हमारी हाल। बाप रे बाप, मोबाइल मा रिचार्ज नाई, बैलेंस नाई, आ सम्हारे के तीन तीन मेहरारू, एक एक लड़िका। का बताई, हमरा घतन केहू के जिंदगी होई, नाई होई। अरे, अब केहू के लगे फोन लगावत त मोबाइल मा बोलत है, कहत है तोहार सेवा वेवा बंद होइगा बाटे। देखा, यही कहत है ना, गरीब में आटा गील गील। अब सिगरेटवा में कौनो लज्जति ना मिलति, अइसन ही लागत है खाली धुआं उड़ाइत है धुआं हम। का करी, बड़ा टेंशन है, एतना टेंशन हमरे लगे होई गए, एतना टेंशन तो केहू के लगे ना होई, हमरे माई दादा के लगे ना होई। आए, घूम पिछा के हमरे ही पिछवा आवत है टेंशन वेंशन नाम कई चीज। आप सब तो जानत ही रहे हो, गुड़िया से बियाह कई के हमार अमीर बने के सपना रहा, उहो सपना हमार फूट गए, फूट, टूट के चकनाचूर होई जाई। जैसे शीशा गिलास का, नहीं, नहीं, जैसे गिलास शीशा का, उल्टा बोल दीती है, काहे कि पैसा वैसा है नहीं लगे ना, कंगालीपन छाए बाटे। 4-5 लाख रुपया बटोरे रहेन, त उ छोटकनी के जेल में छोड़वाई दई दिहन। अब का करी, गुड़िया से बना रहा प्लान बियाह उआह करे, त वनहु मारी के हमरे भौजाई के लुढ़काई दिही, वनहु के पत्ता गुल होइगा बाटे, वनी के कम हमार ढेर बहिनी। दुई दो मेहरारू तो सम्हरइये नाई, तीन मेहरारू रखबाओ। या बीरेंदर जी, बीरेंदर जी हाओ, हम तुमसे कही थी बाटे ना, गुड़ियावा का कुछ कराओ, नहीं गुड़ियावा के पीछे तुहार माई, तुहार भौजाई, तुहार मारी के ना धुनकी घतन बजाई दी है, जानी जाए। धुनकी नाई रे छोटकी, वका ढुअल कहत है, ढुअल। हाँ, वह सेम टू सेम, ढुअली कहा चाहे तासा, हम यह कही थी है, तनिक भारी चौकन्ना रहा, चौकन्ना, नहीं जानी थी नाई बाटे आओ। का नहीं जानी थी है रे छोटकी का? अही रे हमारी दादा, यहाँ कुछ जनता ही नाई है। वहाँ गुड़ियावा का सबक सिखाओ, नहीं तो हर माई तुहाँ घर मा माई के बैलाई दी है, नहीं तुम्हें मालूम। सही कह रही है मेरी छोटी बहन। तुम्हें पता है बीरेंद्र जी, तुम्हारी माँ जो है वो 6 लखा 9 लखा हार तुम्हारी सिस्टर को दे दी, वो जो बड़ी वाली है चंपा, वो किस तरफ से तुम्हें, किस एंगल से सीधी सादी लग रही है? तुम्हारी माँ बोल रही है कि मेरा जिसको मन कहेगा उसको दूंगी हार झाला। ये भी कोई बात हुई? क्या हम उनकी पतोहिया नहीं हैं? तुम्हरे खाली एतना बताई दो, हम हरवा खरती हमरे लगाए हो कि हमरे मुसीबत का हल बने आए हो कि बड़का मुसीबत छावे हमरे कपारी? नहीं, नहीं बीरेंद्र जी, हम तो बस इतना कहने आए हैं कि गुड़िया को सबक सिखाओ, वरना तुम्हारी माँ और तुम्हारी भाभी लोग मिलके तुम्हें घर से बाहर निकाल देंगी और साथ में हमको भी। कहा बहिनी लोग, भैया लोग, इन्हरे दूनो मिलन के पसवा दिमाग इतना नाई बाटा, लेकिन तुक्का के बात कह दिही बहिनी, लागत है। या बहिनी, कुछ ना कुछ तो जरूर करे के परी। भले एक ठो अमीर पति बने के सपना ना पूरा हुए, भले एक ठो बड़े खानदानी के दामाद ना बन पाई, लेकिन साफ सुथरा करे के परी, जवन है रायतावा फैला बाटे। नहीं तो हमारी माई जवन एक दुई बित्ता जमीन जगह मिलत, उहो में बेदखली कई दी है हम्मा। ना घरी का रहब ना घाटी का, लई लेब एक ठो ढुअल, बजावत फिरा। देखा बीरेंद्र जी, तू ढोल ताशा बजाई के भीख उख मांग लेबा, लेकिन हमसे ई कुल ना होय पाई। यही के नाते कही थी है गुड़ियावा के सिखावा सबक, करा अपने माई भौजाई का खुश। ओके बाद देखा, तोहार माई भौजाई तोहार गुन गावत फिरी हैं। भले तोहारी शादी गुड़ियावा से ना हुए, हमरे काफी ना है तुम्हें खाती का हो। हाँ बीरेंद्र जी, मेरी छोटी सही बोल रही है, तुम्हें ना उसको सबक सिखाना चाहिए। ठीक है, जब तोहरे लोग एतना कहता है, तो आज गुड़ियावा का कुछ ना कुछ करे के पड़ी, ताकि हमारी अम्मा खुश होई जाए। वाह छोटी वाह, क्या तड़का मारी है तुम। ये दीदी, अब देखा तीजा का हुआ ती बाटा है। एनहु कंचुतुरु बहुत गुड़ियावा के प्यार मा झुरानी रहे, हमन का प्यार भुलानी रहे। आज ही पता चली, मेहरारू तो मेहरारू होती है, आयरू गैरू नत्थू खैरू ना, कुछ ना कर पाई है इनके लिए, खाली मेहरारू इनका ही तो हो पाई। चल दीदी, हमरा देखा जाए तमाशा, आ तनिक जोर मा तोर दिया जावा जाए बीरेंदरी का। घर वाले बाद में का करी है, देखा जाई। वैसे हमरे गलती का सजा गुड़िया वक्त मिलते बाटे। कही तहा बीरेंदर, हमारी कौनो गलती नाई बाटे। अगर तू हमा मारत है तो मतलब कि आपन पत्ता गुल करत है, बियाह ना करब हम तुमसे। करब ना हम बियाह, चाहे जवन होई जाए। वीरेंद्र हो, कही तो है, जहिया बड़की दीदी जागी, वहिया तू पछताई बाओ, बहुत ही ज्यादा पछताई बाओ। या गुड़िया, काहे तू हमरे भौजी के मारियो? काहे मारियो गुड़िया? ऐसन हमें लागत ही रहा कि हमारे भौजी मरी जाई हैं। गुड़िया, ना हमरे भौजी के मारे होतियो, ना आज हम तुहैं मारे तेन। वैसे एक बात बतावा, तू हमसे कब प्यार मोहब्बत की हव कि नाई? तू हम गई। ए बीरेंद्र जी, हम तो कहित है, एतना मारा, एतना मारा कि अपने मुँह कुबूलाए कि हाँ, हमही, हमही मारे हन बड़की दीदी का। काहे गुड़िया, हमरे जिंदगिया में जहरवा घुअलियू? जतना तुहैं नाहीं मारी थी, वसे ज्यादा दर्दिया हम्मै हुअती है। मारा, जतना तोहरे मना होता ना, आज हमें मारा, लेकिन कही थी हमरे नजर में तू गिर जाबा। आज के बाद तू हमरे नजर में उठ ही ना पाइबा, बीरेंद्र जी। मारा। हाँ, खा ले मार, खा ले। वैसे भी हमारा क्या जा रहा है? जा रहा है तो तेरा जा रहा है, हाथ गोड़ तेरा टूटेगा, हमारा क्या होगा? आज भी सा है, कल भी सा रहेंगे। ए दीदी, ए दीदी, देखती है, मारे त मटकी कहाँ मरे हैं आने, लेकिन फंसाई दिहन गुड़ियावा का। यही त कहती है दीदी, एक तीर से दुई निशान। मारेन मटकी के हम, आ गुड़ियावा फंसी से गुड़ियावा पीटी जाती है। दीदी रे, अब तो देबे शाबाशी ना, भले तोसे छोटी हैं, लेकिन तोहूँ से ज्यादा खोटी हैं। जाने रे अंग्रेजनिया, हमरे केतना होशियार समझदार ना होई पाइबे ते, हाँ नाही तो। क्या बोली रे, क्या बोली? इहे बोलेन हम कि गुड़िया के बाद तोरा वसरिया लगाइती है, जाने अंग्रेजनिया। तोका का लागा, ते सौतिन होस हमारे तो कही तो बनाई लिया हित। बस सपना देख, सपना देख, ओके बाद हम तोरे कैसे हड्डी तुरवाइती बाटे। बहनी लोग, भैया लोग, ये मेरी बहन है? नहीं, नहीं, बहन कम, डायन ज्यादा है ये। ऐसा लग रहा है कि जैसे पहले मेरा ही खून चूसेगी। कही कह बीरेंद्र, बस बहुत भई तोहारी। अगर दोबारा हमें मारा तो जानी जाया, जान या बहिन तो नजरिया से गिराए हैं। अब की तुहे दुनिया से गिराई देब, तुहे का लागती है? हमारे माई दादा अमीर है तो चुपचाप हम तोहर मारी, साहब मारी। तोहरे तीन के तीनों जने के हम जान लई लेबै, जान। दोनों जने के ऐसन तीनों जने किडनैपिंग करवाइब कि घर के सकल दोबारा देखी ना पाइबो, दोबारा चढ़ी ना पाइबो, जानी जाओ। ये गुड़िया, हमहू मजबूर हयन, का करी हमारे गुड़िया, ना तो हमरे भौजी के मारे होती, ना आज तुहैं मारे तेन। ये हमारे गुड़िया। अपने झूठे झूठे का मगरमच्छ का आंसू बंद करो। I hate you Birendra ji, I hate you. मारा बीरेंद्र जी, मारा। कहाँ नहीं बाटा घुमची पिछवाड़ा जरी जा, घुमची अपने रंग में बाउली। उहे वाली बाटा है। ये नाही तो अभिन अकिलियावा नहीं ठिकाने पर, कुबूली नहीं अबही। खाली एक बारी, एक बारी कहि दो कि तुही मारी हम मटका भौजी का हमारी। देखा तुह दोबारा ना हाथी लगाई। हम ये के नहीं 100 दाईं मारा तो हम ना कहबे ऐसन। जब हम नहीं मारे तो का कही? लेकिन हाँ, धीरे धीरे कह के तू हमरे नजरिया में जरूर गिर गया बाटे। ऐसन हमें लागत है कबो कबो, तू इंसान ही ना शैतान हुआ बीरेंद्र जी, शैतान। ऐसा ना बोला गुड़िया, ना हमरे भौजी के मारती, ना हम तुहे मारतिया। सोचत का है आओ, मारा, कसके कसके मारा, अगर तुमसे ना हो पावे, तो लावा हम मारी। तोहार हिम्मत कैसे भा गुड़िया बहिनी के मारे का? और तो और तोहार हिम्मत कैसे भा? बीरेंद्र मारत है तो मारत है, तू मारे का उर बजती है वो। एतना तोहार हिम्मत होई गई डैनिया, कट्टिनिया, कट्टिनिया। मोटका दीदी, अच्छा किहू मोटका दीदी आई गयू, अच्छा किहू। यह गुड़ियावा तुहे मारे रही, मार के तुहे बेहोश कई दी हरी, बेहोश। यह मोटका दीदी, बहुत ही अच्छा टाइम बाटे, लाई लाई अपन बदलवा, लाई लियाओ। हाँ, कसका मारे आओ, कपार वपार एक ढक्कन खुल उली जाए। कसका काहे? हम बहुत ही कसका मारब, खाली कपार के ढक्कन ना, ई ठंडी में जूड़ी लगवाए जूड़ी। हाँ, नहीं। हे दीदी, हम नाई मारेन तुहे, हम सब फंसावती है दीदी, तुम तो हमरा ऊपर विश्वास करो दीदी। क्या हुआ? क्या हुआ? हमार बरवा काहे क्या उखाड़ती है? क्या हुआ हो? तोहार दुश्मन घूमा त पिछवा देखा क्या हुआ यहाँ? तो दखिनाही ते हुआ से, ते हुआ से रे दखिनाही का करती है? तोहारी कारनामा हमरे बेटउआ के पता चली गए। अब देखा वो तोहारी का हसरी करिए, तोहारी हिम्मत कैसे भा गुड़िया का मारे का? गुड़िया तुमसे भी इम्पोर्टेंट ही हमरे लिए। और ते और, हमरे बड़के जिज्जी के बहाना तू गुड़िया का मारती हो। तोहार माई लगे, माई लगे गुड़िया के फंसाई है। बिना सच्चाई जाने तू ऐसे चाहे जेका पीटबो का? मतलब कि अन्हन का सच्चाई मालूम चली गई? ए बहिनी, सच्चाई हमें पहले से मालूम रहा, लेकिन हमरे बूढ़ा के नाते हम कुछ बोले नहीं। हमारे बूढ़ा तोहरे दोनों जनी का कारनामा कुल जानत ही रही। यही के नाते अपन हार जहला और पुश्तैनी कहा तो किरिया खाइली भगवाने का, हम तुहे नाई मारेन दीदी। कौनो बात नाई बहिनी, हमें मालूम बाटे के मारे है के नाई। अब हम बताई दी है। भाग रे दीदी भाग, जान बची तो लाखा पइबे। भतार काटो कहूँ के, लाख पाने का तो व्यवस्था अपने लिए बनाई है और मुझे बोल रही है। अगर मैं फंसी इन सब में ना, तो तेरा मुंह तोड़ दूंगी। का चाहती हो? तोहार बेटवा तुही का मुआई दिए, हाँ? का चाहती हो तू? यही की नाते कही थी हमरे बेटवा को गुस्सा लागे से पहिले घर दुआर छोड़ छोड़ अपनी मेहरी निकल अइले यहाँ से चला जाओ, नहीं ती हमहू ना बचाए पाइबे तुहैं। ये बेटवा होई के अपने बापे के मारी रे, इतना ओकर हिम्मत बढ़ गया बाटे। वैसे कहि दे, बापे के जब मरबे त पुलिस पकड़ लई जाए। बाप जौन दुष्कर्मवा किया, ओके हिसाब से बेटउआ चार थप्पड़ जब बपवा के मार दी, तब कम बाट। हे दीदी, लेकिन हम तुहैं नाई मारेन। मालूम है बहिनी, मालूम है, तू हमें नाई मारी हो। अरे दादा, दादा, तोहरे संगरिया जान बीरेंद्र एतना किहिन है ना, वरना हम छोड़ब नाई। हाँ दीदी, हाँ, बीरेंद्र, I hate you, I hate you, Birendra. हे गुड़िया, गुड़िया, हम तो कहते रहेन, अगर तू हमरे भौजी के ना मारे होते तो तोहरे संगरी गलत व्यवहार ना करते। गुड़िया, गुड़िया। चुपाई जा, नहीं जानती ना हऊ है, वह बैट बल्ला छोरी का मुंगरा, तोहर हम कपार फाड़ देबै। अगर तू हमरे सामने दोबारा आइबो ना तो तोहर जान हम ले लेबै। ये देखी ना दीदी, फैका ना में जा, फैका रन है। इनका हम सकल ही दोबारा ना देखे चाही। चला, चला बहिन, तो खेल शुरू भा बाटा, खत्म तो हम करब। चला। नहीं। बहिनी उठी जाओ, उठी जाओ दादा, तुम्हें बहुत मार मारिन है दादा। कौनो बात नहीं दीदी, तुम्हें खातिर इतना मार हम सही लेब। बहिनी, तू हम्मा खातिर इतना मार सह सकती हो,